अच्छा हे कल्लू हे, मान लियो कौनो चीज जब मीठा उठा लइहैं पानी पिए के, तो जुड़ते ना उठाई लिहो। एक आध दाईं कहिहैं कि पनिया उनिया पी लो, पनिया पी लो, तब चाहे उठाओ, नाई कहि दिहो ना भैया कि हमरे पियास उआस नाई बा, और नाई जुड़ते ने उठाई लेबो तो ये कहिहैं कि देख लियो, आहिन लड़की देखे, तमीज एक्को पैसा के नाई बाटे। ठीक बा? ठीक बा बड़की अम्मा, ठीक बा। बाकी लड्डू लइहैं तब? लड्डू लइहैं तो का से? तबो कहि दिहो, हमरे पियास नाई बा, पानी पी के आ है, खाए पी के घर से चलन है तब, ठीक बा? ऐसा कहि दिहो। ठीक बा बड़की अम्मा, कहि दियब तब। बाकी घरे चलब तो हमें कुछ खरीदे के पड़ी, तू जाने रहू। ओहो, हाँ ठीक बा, जौन तू कहबो तौन खरीदवाई देब, ठीक बा? नाई रे सारे, जैसे आई मिठाई पाइनी तैसे टूट परे, तुरंते हाली से एक ठू उठाई लिए, ठीक बा? का कहो? तोहर देही बतिया सुन के हमार देहिया पर भसम हो जात है, जाने रहो, कौनो नीक चीज ना सिखा पाओ लड़का के। जैसे अपना कह रहे हो, देखे हमें लोढ़ा से मुँह लेके, मालूम होत रहे जैसे जरा पाक गए हो, घर अनाज से भेंट नहीं हो गए हो, हबर हबर खाए गए रही है। अपने कब जाने हो का, जैसे तनिका भर जलेबिया टूट के मुँह में से भुइयाँ गिर गया, हाली से उठा के भुइयाँ से खाई लिए रहो, मालूम होत रहे जरा पाक रहे हो। तबे हमें जान दियो ओकरा कि कौने लायक है तू। का करी ले हो, कुल नाश्तवा पनिया खानवा कुल बहुत बढ़िया धरवाए रहीन है, वही में हम बाज रह गएन खाए पिए में, तोहरे ध्यानवे न गए हमार। और जुड़ते हमसे पूछे लागिन, हम कहन हाँ हाँ बाबू ठीक बा, पसंद बाटे, आज ही मारे तो झेलत है तुम्हें। तू हमें झेलत हो कि हम तुम्हें झेलत ही? कहीं नहीं हो, घरे चलो तो बताई तुम्हें, घरे चलो तू। अच्छा हे जीजी हे, चुपाई मारो, राम जाने तोहरे सब कौनो जगह ही और समय नाई देखते हो, चाहे जहाँ शुरू हो जात हो, लड़े भिड़े लागत हो, कम से कम यहाँ तो चुप रहो, केउ सुनी तो काव कही। नाई नाई, ये चुप ना रहे, इनके मन में जवन आवे तवन आज बोली नहीं है। बड़की अम्मा, तोहरे सब यहाँ आए हो लड़ाई करे कि लड़की देखे आए हो? हम ना बियाह करे बा, जाओ, हम जाते ही घरे। नहीं दखिनहा, देखो एमे केकर भेजा बा, हम लड़िका के समझावत रहन कि जुड़ते आई तो कौनो चीज खाए ना, तो यह का टांग गड़ा लागिन है बीचे में। आ जाओ हमार जीजी, बड़कनू का देती तो तू जनबे करत ही, तो का उ बाती के बतंगड़ बिना मतलब के बनावत जात हो, हैं? अच्छा हे जीजी हे, चुपाई मारो, राम जाने भितरिया से केउ सुनत होई तो काव कही। शांत हो जाओ दोनों जने, चुपाई मार के बैठो। बड़की अम्मा, हमरे बहुत डर लागत बा, हमार हथवा तो हिलत बा, हाँ, नहीं के। चुप सारे, तोर काहे हथवा तो हिलत बा? तोका तो हाँ नाही करे के बा खाली। नाही कल्लू बेटा, डराए के नाही चाहिए, हमरे सब ही तो है यही। कहूँ तू अकेले थोड़ा पठवत है? बोलइबो कि बैठा रहबो, झिन भरे के दिन होत है, बवराई जाई, घरे जात जात संझा हो जात है, खाबे पानी के जून हो जाई बाहर। हाल देना बोलाओ। अरे जल्दी करा जाए, हमरे सबका संझा हो जाई घरा जाए के। हाँ हाँ बैठा जाए, आवत है ये, चाहे पानी व्यवस्था करवावत रहन बाबू, आवत है, बैठो। पी लिया जा, पानी वानी पिया जाए। लाओ लाओ यार, ये खटियो पे धरो। लियो बाबू लियो, खटियो पे धई दिया ना, खावा जाए सब जने। ठीक बा, हमरे सब पी लेब, आवा जाए हरिया बैठो खटियो पे। कल्लू बेटा लिहो ना। ठीक बा, बाकी हथवा हमार चुरचुरात बा। का कहत हो भैया? अरे कुछ नहीं कहत रहन, ये कहत रहन हल देना बोलाओ लड़किया के, नहीं बहुत अबेरी होई जाई। हाँ हाँ, आवत ही, वतन के पकौड़ी उकौड़ी छानत रही हैं। कवन जरूरत रहा पकौड़ी पकौड़ा के? हमरे पे वो घर से खाए पी के तब चलन है। अरे तो देख लियो हमार बिटिया कितनी गुनी बा। अरे यह तो गुना देखाइबे करिए, घरा चल के गुना देखावे तब तो ठीक हो बा, तब जानी। अच्छा हे करत है, ढेर ना बोलो, पहटाए नहीं पटकवा पे छितराई जाबो, यहीं जाने रहो। हैं, लड़का हो तो लड़के में बैठा रहो। बाबू, लड़कवा कुछ कही से तनके कह दो जोर से बोले, हमरे तनके कम सुनात है कनवा से। अच्छा, एकरे माने कनवा से कच्चा है वो तो। नहीं भैया, कच्चे के खाई, पकाए के लावत हुई है, तब इतना टाइम लागत बा। अरे बिटिया तो ठीक ठाक बा कि बिटियो बहिर बा? नहीं भैया, बिटियो हमार बड़ी बा, लम्बी बा, अपने माई परी बा, बहुत सुंदरियो बा। अबे देखियो। आ जाओ जीजी, तो बुढ़वा एकदम बहिरे बाटे, कहो कुछ और, सुनत है कुछ और। लड़किया के बुलाओ भाई, बहुत अबेर होत बा। अरे लड़किया के बुलाओ भाई। हाँ भैया, बुलावत है, तनके लेनिया देनिया कुछ कही लियो तब बुलाई। काव लेबो ओबो कुछ बतायो नहीं। भाई, हमरे सबके लड़की नीक चाही, कामकाजी, और लेवे देवे कोनो बात ही नहीं बे, जौन आपके मन कही तवन दे दिहो। लड़किया तो एकदम गऊ बा, अब इहे जाने रहो आप लोग, जौने राही हाँक देबो वही राही चले लागी। आय, भैंस गोरू है का हो? हे बड़की अम्मा, हे उठो, चलो, हमें बियाह हुआ नहीं करे, चलो, चलो यहाँ से तो। कल्लू चुप रहो, एकदम तू चुप रहो तो। जब बड़वार जने बात करत हैं तो लड़कन का नाई बोले के चाहिए, जानो? बच्ची संतरा आओ, हम कह रहे हैं कि भीतरिये रहियो, अब जब बोलाए तब आयु, तब निकरियो। अरे बाप रे, लड़किया तो एकदम मस्त ही बाय। हे बड़की अम्मा, हे लड़किया हमें पसंद ही बाय। तो समझाए ना कि चुपाई मार के बैठा रहो। अरे हे ललका जीजी हे, लड़किया तो राम जाने लागत ही जैसे तोहार बहिन एकदम से। हाँ दखिनहा, लड़की तो बहुत सुंदरी बा, नंबर एक बाय। आओ बच्ची आओ, हरिया बैठो, खटियावा पे बैठो। नहीं, हम ठीक है खड़े। अरे नहीं बच्चा, खड़े का होई, आओ बैठो तो तनके कुछ बातचीत हुए। आओ ये खटियो बैठ जाओ, खाली बा, आओ। देखे सरऊ के कूदत हईन। अरे तू चिंता ना करो, तुम्हें बाद में पता चली। सरऊ जैसे हम झेलत है वैसे तुहूँ चल के झेलबो। अबहीं खूब दांत दिखावत हो। हे कल्लू हे, दतवा अंदर कर। अरे हे जीजी हे, लड़किया हमरे कलुआ के से एक टके ताकत ही बाय। सही कहती दखिनहा, सोचती हुई कौने भारे में से भुजा के निकारे है का। नाही जीजी, ऐसा नाही सोचती हुई, हमें मालूम हो तो पसंद बाय का। बच्ची, खाबो बनाई लेथियो? हाँ। काव काव बनाई लेथियो, तनिका बताओ। कुल चीज। अरे कामे ओमे के ना कहा जाए, काम उम तो एतना करत ही, मिनहा ना करो तो रतिया दिना इनके कमवे सूझत है खाली, खाए पिए कोनो ध्यान नाई रहत। अच्छा बच्ची, सिलइयो लियो कै लइ जाथियो? हाँ। काव काव सी लेथियो? बोरक चटाई सी लीथे, बोरक झोरा सी लीथे, ये कुल सीथे और काव। काहे ब्लाउज व्लाउज नाई सीखे हयू? ब्लाउज व्लाउज हम सियब तो दर्जिये का करिहें, दुई पैसा कमइहें कैसे? अरे बाप रे, ई तो जवन जवाब देती बाय। अच्छा चलो बहिनी, खा पानी आवे के चाही। हाँ, और कुछ नाई आई तो चली जाई, लेकिन खबवा पनिया तो बनावे आवे ही के चाही। ये लड़किया हुए हमार, देख लो, पसंद ही बाय? अरे लड़किया तो पसंदे बाय, लड़किया सुन्नर तो हइये बाय। बाऊ, लड़कवा से पूछो, लड़किया ठीक ही बाय? अरे लड़कवा के तो पसंदे बा, अपने लड़की से पूछा जाए पसंद ही बाय कि नाई लड़कवा हमार। बच्ची संतरा, तुहे लड़कवा नीक बाय? नहीं। हाँ। आए? ई नाही हाँ का होत है? अरे हमरे कहे के मतलब हुआ ठीक बाय। अरे हमहू के तो पसंद है। ई लड़कवा के दतवा केतना बड़वार बाय। अरे बाप रे, बहुत जोर हंस दिहन का? अरे ई सार हइये ऐसे बाय, जवन चीज एका नीक लागत है तवन एतना दांत चियार के हंसत है कि कहे के नहीं कुछ। अच्छा अब कुछ लेनी देनी बतावा जाए। हमें साइकिल चाहिए, हाँ। अब भाई हमरे सबके कोनो मांग जांच नहीं बा, अब लड़कवा जौन जौन कहत बा उहे कुल आप दई देवा जाई, और अपने खुशी से जौन दियो कोई तौन दई दियो। अभी ना आप लोग कहा जात रहा कि कुछ नहीं चाहिए, जौन मना कहे तौन दई दियो। अरे तो हमरे सब थोड़ो कुछ कहते, वो तो लड़का मांगत बा ना। अरे जब साइकिलिया दिहराबो तबे तो तारे बिटिया के बैठा बैठा घुमाई हाली हाली नैहरे लेके आइब ने। जानत हो किराया वाराया इतना महंग बाटे, साइकिल रही तो जब इनका मन कही आवे के तब ले आ लाइब। अरे सरऊ पता बा केतना लइबो। चलो अच्छा भाई ठीक बा, तब एक ठो घड़ी एक ठो साइकिल दई दियब। चलो ठीक बा, तब बात पक्का होई गे बा। ए जिनको पहे जाओ, गड़िया में से फला वाला निकाल लाओ तब। सरऊ मेहरारू ये कहिया फल हमसे ढोवावत हईन। ओहो, एतना निकम्मा मनई हिन, मने एन्ने हथों में लेके आओ चाही कि मुड़वा पे, आपन जात नहीं छोड़िहे, चाहे जहाँ चला जाए। चलो अच्छा, फल वल ले लियो, बतिया पक्का समझो। चलो भैया लोग, बियाह तो हमार ठीक होई गे, बियाह में आओ बस सब जने के बराते चले के बा, जाने रहो। चलो हमरे सब खुश है भाई, हम ई लड़कन के आशीर्वाद दियो आप लोग। ठीक है भैया बहनी लोग, अब चलत है, ये मिलब नेक्स्ट वीडियो में। तब तक आप लोग लाइक शेयर सब्सक्राइब करत ना भुला जाओ। हाँ, लेके चेहरे पे स्माइल कर लीजिए मेरे चैनल को सब्सक्राइब।